कितना टाइम लगावे रहता है? दिमाग हमार सनक जात मेहरारू के ऊपर। मेहरारू जात एकदम बेकार होती, छछुन्नर होती। हम इतना देर से तैयार खड़ा चाहत ही। चल, तई तोहरे के नाई पगले के नाई ना चलब। तैयार हो जब ठीक से चलब। मने हम पागल दिखाते हैं तो का? इतना बढ़िया कोट लादे तो हम पागल दिखाते हैं। हाँ, चल, कि ना आते हैं? चलत ही। देखिए रे। मने हम बैग ढोब तोर? नहीं, हम ढो। मने ये मेहरारू धर्म बाटे ना कि हम बैग के लिए ढोई। कहे, चला आवा। ना अपन कहे, अरे चलत हूँ। हमार बेइज्जती ना हो जाए बस। गौती गाड़ू जब से तैयार भई, तब से बरबराते यहाँ। हिला तू है ये यहाँ। उठा, चला। चला, क्या तो देहे हूँ, मुँह बानर होई गवा। ये मोहल्ला गया ससुरारी। इज्जत तो पूरा हमारा रास्ता में बनाई देहे हूँ। ससुरारिये का बने इज्जत? चला भगवती गाड़ू तो कहीं नहीं, हम बताई तो कुछ नहीं बोल। बड़ा नुनखार सरबावत बा। तो मुँह तेरा का आवाज का हियाँ? चला भगवती गाड़ू नहीं, हम पूछे तब तो का बताई, हियाँ कुछ न बोलब। चला आवा। नुनखरवा चली ये बहिं के। और रे चाटे ला सहुरवाई बे। अच्छा चला। अच्छा चला। कनू जिन करा हमसे। पूरे गाँव के मनई सुधर जाई, तू ना सुधरबा। अच्छा चला। चला। कनू जिन बतावा हमका। हाँ। जानू के न्याय कटवाओ तो रे हमसे। चलबा कहीं बैठा ही रहबा। अरे यार बाबा, हे ई देख काव लिखा बा, पढ़ी न पउबा, चाऊ न पउबा अपने सब। कहाँ, कहाँ? हे देख, हे देख, यहाँ आओ, पढ़ सारे, नाहीं त यहीं रहि जा भाई। ई त यार बनारस के रूट है। बनारस? ये जाए। ये हमार मालवा है क्या, जौनी खन होटलिया में लिया जात रहे? ई लवंडा। तू सारे हरदम मारे न चक्कर में। अबे पूछत हा का लिखब, का लिखब, ई बनारस रूट जाए। सारे वह देख, जौने खन लिया जात रहे हो, हम जौने सथवा तक भोपड़ी चलत रहे रे, देख पहले देख। तोर ज्यादा माल ध्यान में रहत का? नाही सारे ये भी देख। तोरे साथे नाही रहे। कौन है रे? एक बार फिर कहा था लौट चला। तू जा यार। लेकिन एकरे सथवा के बा, लागत एकर भाई हो यह। चली पूछी तो ऐसी। लेकिन हियाँ ई का करत बाटे यार? बियहवा त हमहिन से कराई कहे रही। चल तही देखी ते। ए सुना हो, हाँ। एक बात तो रिसियावत ना? नहीं बोला ना, ना रिसिया बोला। तब है जब मटके लगे रहे, बहुत सुंदर लागत है। कहत रहे रिसिया जावा ना। माइक माच विद्या जी, ना रिसिया नहीं। चला। ये हमार खोपड़ी सुलगत बाटे, इनका मजाक सूझी बाटे। कुछ कहा का हो? नहीं, ना कहे, चला। कहत यहाँ कुछ कहा का हो? अच्छा हो। हाँ। ई जंगलों के चोर ओर आ जाए, हमका छोड़ के भाग लेबा का? का कहू तू? बंटी ससुर को हल्के में लेता हूँ का? फाट जाई बंटी, समा जा धरती। अरे मोरे राजा, तोहसे ई उम्मीद रही। चला। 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 तोहरे खातिर अपन जान दे देब। ई के या सरवा भाई हो, ठीक बे, दूसर के हुए धइक लपेट देबी। अहो, नैहरे चलत हू तू, अगर हमसे बढ़िया कउनो लड़िका वहाँ पाई जाबू, हमका छोड़बू तू ना? पागल भा का, तोरे खातिर हमार जान हाजिर है। मन तो एकदम गदगद कर दी, आवा। हाँ में हाँ भरे जावा करा। बोलत काहे ना ये? कहाँ गए? भोसड़ी वाले कौन है रे? ई के की मिले जात बाटे? कहाँ? हट जा भगवतिया। ए, कहाँ सटा जाता है? आई कहाँ रे सारे? ये हमार गर्लफ्रेंड हईन। ये हमार मेहरारू हईन। अच्छा तू बताओ, केकरे साथे रहबू? तोहरे साथे। इनकर भगवती गाड़ू के मुंह गंधात है। अरे, अबे तो रास्ता में कहे हमरे साथ रह के कब हम बदल गया तई? हट चला जाए सरऊ, ये हमार बचपन साथी है, तू ससुर का है। आई है। बचपन के साथी कहाँ से, कहाँ बचपन साथी? अरे है। ए, हट। हमारे सरपंच की बात। अरे, मर जा, अरे भाई, मर जा। अरे भैया हो। ए हो, इनका जान से जिन मारा, हम तोरे साथ चलते हैं। सरऊ है। अरे भाई, रुक रे, जिन जा। अरे बंटी भैया, का बता रोवत है यार? अरे यार काका, वहाँ मेहरारू छोड़ चली गई हमका। पागल सारे, अरे बढ़िया तो बा, मेहरारू छोड़ चली गई सरऊ, अच्छा ही बा। अरे काका, अच्छा नाहीं बाबा। काहे? संझा पर फिर लौट चली जाए। ए सारे। कहियो तो भाग चली गई बाटे, रात रात लौटी आई बाटे। तो बड़ी दिक्कत भाई, तू रह जा। पूरा सरऊ यहीं पड़ा रहा तू।